जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। हाल ही में भाजपा छोड़ के कांग्रेस ज्वाइन करे वाले कर्नाटक के पूर्व मुख्यमंत्री जगदीश शेट्टार पे गृह मंत्री अमित शाह सोमवार के राज्य में कहेन उनके जाए से कोनो नुकसान नाय होत बा। श्री शाह कहेन शेट्टार खुद के चुनाव हरिहें, हुबली हमेशा भाजपा के वोट केहे बा। शेट्टार हुबली धारवाड़ मध्य सीट से कांग्रेस के टिकट पे विधानसभा चुनाव लड़त अहा। पाकिस्तानी मूल के कनाडाई स्तंभकार, टीवी होस्ट, लेखक तारिक फतेह के 73 साल की उम्र में निधन होइ गए। इससे पहले तारिक के बेटी नताशा बताइन कि पिता कैंसर से जूझत रहे। नताशा ट्वीट किहिन, वे पंजाब के शेर, हिंदुस्तान के बेटवा, कर्नाटक प्यार करे वाले और न्याय बिना संघर्ष करे वाले इंसान रहे। पाकिस्तानी पत्रकार हामिद मीर और नसीम जहरा बताइन कि पूर्व सेना प्रमुख जनरल कमर जावेद बाजवा पत्रकारन से कहेन कि भारतीय सेना के सामने पाकिस्तानी सेना के कोनो मुकाबला नाय बा। मीर और जहरा के अनुसार बाजवा उनसे कहे रहेन कि पाकिस्तानी विमान और टैंक फिट नाय अहा और आवाजाही बिना उनमें ईंधन नाय बा। पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान सोमवार के रूपनगर में गुरुद्वारा कोतवाली साहिब में एक शख्स द्वारा ग्रंथियन यानी पुजारियन से मारपीट के घटना की निंदा केहेन। मान ट्वीट केहेन, यह घटना में शामिल कौनो भी आदमी बख्शा न जाए, जे केहू भी बेअदबी करे ओका कड़ी से कड़ी सजा दी जाए। हालांकि आरोपी गिरफ्तार कर लिया गया बा। न्यूज़ 18 लद्दाख के रिपोर्टर हसीना बानो ट्विटर पर मरी हुई याक और बकरीन की तस्वीर शेयर किहे अहा। वह लद्दाख के उपराज्यपाल बीडी मिश्रा के टैग के ट्वीट कीन, नुब्रा तहसील के बोगदांग नाला के पास रोजाना कइयो याक और बकरी मरत अहा, जब पर लेह के उप कमिश्नर के रिप्लाई आए, पशु विभाग की टीम पहुंचत बा। रैपर बादशाह अपने गाना सनक में अश्लील शब्दन के साथ भोलेनाथ शब्द के इस्तेमाल करे के लेके इंदौर, मध्य प्रदेश में पुलिस शिकायत दर्ज होए के बाद माफी मांगे हैं। वे पोस्ट केहेन कि हम ये गाना कुछ हिस्सा बदले बिना काम शुरू किए है। हम विनम्रतापूर्वक उनसे सबसे माफी चाहत है जेकर जेकर भावना के हम अनजाने में ठेस पहुंचाए हैं। दिल्ली कैपिटल्स सोमवार के आईपीएल 2023 में सनराइजर्स हैदराबाद के 7 रन से हराए देस। दिल्ली 9 विकेट के नुकसान पर 144 रन के स्कोर बनाए रही और हैदराबाद के 6 विकेट के नुकसान पर 137 रन के स्कोर पर रोक लई गए। आईपीएल इतिहास में पहली बार रहा जब दिल्ली कैपिटल 150 से कम के टोटल डिफेंड किए। पेसर मुकेश कुमार आखिरी ओवर में खाली 5 रन देन। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से रहा। अपन अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमारी पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लगे तो अपने मित्रन से ज़रूर शेयर करें। जय राम।